तो चला, आज हम तोसे सबसे एक ही प्रश्न पूछे, तोसे बल्कि। हाँ, पूछे गुरुजी। सत्य और भरम में का फर्क है, बतावा? गुरुजी, सत्य उ आटे जौन आप पढ़ावत हा। हाँ। और भरम उ आटे जौन हम पढ़त ही। मतलब पढ़ते ना आए? चंद्र छिपे है अदरिया बदरिया, कहूँ सूरज छिपे है दिन महावस पाए। वाह। आल्हा आय गुरुजी, आल्हा आय, कविता ना हो। बस गुरुजी, पूरा हो गया हमारा। गुरुजी, कमवा देखा हमार सही बा? नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। बैठा। गुरुजी। का मोबाइल रखा था? ऐसे बे रस्तवा में गोली खेलत ही तीनों जने आए के, इबने इतना लेट होइ गया थी। कहो गोली? नहीं गुरुजी, नहु खेल रहे हैं, हार गए तो जल्दी चला आए हम, तो जीतत रहे, तुमने खेलत रहे। गुरुजी से पूछा हम कितना टाइम से आए थे। डंडी लेके आओ, बताई। डंडी ना ला का गुरुजी आज? नहीं, डंडी इतना ही लाया है ही। आज रहा दे गुरुजी मारे के। गुरुजी कल मार दे। चला ठीक है, बताओ। छोड़ दे। हाँ, सबको आपे आपे होमवर्क निकाला, तब बारे में हम इनके चेक करते ही। सही है गुरुजी। गुरुजी, हम कॉपी घरे भुलाइए, होमवर्क वाली। ये रोज की आदत गया था, रोज की आदत गया है। गुरुजी, भरे रहे बैग, हम पता नहीं का होई ये। गोली खेले के ना भुलाते, नहीं रखे यहाँ मुँह यहाँ रास्ता में चुराई के। खाना खाए के ना भुलाते? ओको ना भुलाई गुरुजी। काहे ना भुलाते? भूख लागत खा ले। भूख लागत खाए। तो काम मिला रहा, जेका ना जानते कि मार खाबे, आए? कल से ना भुला। रोज ये कहा था तू, रोज। गुरुजी, कल से गलती ना होए, कल से काम कइके आओ, कॉपी लेके आउबे। कल से लेके आओ ना, सुई भोंक देब, बता देते अगर न लाया तो। तू का मुड़ी झमकावत हा बहुत? और का? जाना अपना गुरुजी, बुलावे नहीं करते। हमरे कहे वेरी गुड they, हाँ। गुरुजी, हमारा खुलती नान कपिए। सीधा कइले। भुला गए, ध्यान ना दिए। अरे गुरुजी, हम करे बाटी। ओका का देखा था, चिरई सुग्गा? पढ़े आया, चिरई सुग्गा देखे आया हूँ। उसे उल्लू लिखत जात है। हाँ, तो पढ़ा ओका का, ओका देखा था कि चिरई। हमें का चल, अल्लाह सही है तोहार। आगे जो ना है, ऊपर सब लिख के आया। ठीक है। ये पन्ना वाला सब गलत है तोहार। ये पढ़ा था तू, आय? ये पढ़ा था? गुरुजी, कैसे गलत होइ गयो? कैसे लिखे है, जौन सही होइ गए? एकत हम नकल के उतारे है किताबिया से। नकल के है? तो कैसे गलत होइ गयो? ये जाने चाहत रहे हम कि नकल करे या कि ना करे है। हम तो जानत रहे सब सही बा, इबने तो कहे वेरी गुड they. हाँ, तबे तो बाटे। गुरुजी, कपिया मिल गए, लाए। देखे सही है कि नहीं। जवन कंटाप मार देब ना, भराए परबे, बता देते ही। गुरुजी, इनका मारा करे, झूठ बोलत रहत हैं जब भी। एक दाएं कहता कापी ना लाई, एक दाएं कहता लाए ही। इंग्लिश वाली भुला नहीं, हिंदी वाली तो लाई ही। गिनती वाली है कि हिंदी वाली है? उहे गुरुजी, गिनती वाली। मोटे दिमाग के बा गुरुजी। ये अबे ये देखो दिन है काम, काहे ना पूरा है, हाँ? काहे ना पूरा है, काहे ना पूरा है? हाँ? हैं? कल से पूरा कइके आउब। कल से पूरा के सब तो कल से होए, आज से का होए? कल से होई गुरुजी, कल। कल आया होता का करे, आ जाए चला आया हियाँ मुँह लेके। चुप रहा तू, गुरुजी है के गुरुजी है? इनका बता दिया, कल आया होते। चुप रहा, हम आई ना, हम के तभी ना आई। तू ज्यादा नेताजी न बना, ठीक है? नहीं तो रास्ता में गिरा के मारत तो कहा। जीत गया? उठ जाई, हम उठ जाई, आए पढ़ाई ला तुहिन। नहीं गुरुजी, पढ़ाऊँ। तो चला, आज हम तोसे सबसे एक ही प्रश्न पूछे, तोसे बल्कि। हाँ, पूछे गुरुजी। सत्य और भरम में का फर्क है, बतावा? गुरुजी, सत्य उ आटे जौन आप पढ़ावत हा। हाँ। और भरम उ आटे जौन हम पढ़त ही। मतलब पढ़ते ना आए, पढ़ते ना आए? गुरुजी, सत्य बतावत ही तबो आप मारत हा। कबो कौनो बुक खोल के पढ़त है? हाँ गुरुजी, पढ़ित है। कौन खोलत है? रोज फेसबुक रोज खोलित गुरुजी। फेसबुक खोली, फेसबुक खोली, इंस्टाग्राम, व्हाट्सएप। और का इनके खोले के सहूर है? तोका बहुत आवत है। बड़े बाप के बिगड़ी औलाद है, इतनी बड़ी मोबाइल इनके बाप दे गए हैं। वह टिकिर टिकिर करत रहत ही संझा। ए, जी गुरुजी। हुआँ मुर्गी ना देखा, पहले ही कौनो कविता सुनावा तू। जी गुरुजी, याद है। हाँ, गुरुजी, सुनावा। सुरती खाए हैं। सुरती खाए हैं? हाँ। एक टाइम खाए बस गुरुजी। सुरती खावा जात है? हाँ? एक समय खाए बस संझा की। एको दाँत, चला बताई तोरे घरे में सबसे। आज के बाद न जाब। स्कूले में आवा करा, जिन खावा करा। सुनाई? हाँ, सुनावा, कविता सुनावा। जय भगवान की। सीधा सीधा ले चले। पानी क बूंद पतंग छिपे, कहूँ मोर छिपे कस जंगल पाए। वाह भाई वाह। चंद्र नहीं, ना गावत है। हाँ, तो कविता है कि हम जानते ही भजन करता हूँ। अरे यार, सुनाओ देबे। चंद्र छिपे अदरिय बदरिय, कहूँ सूरज छिपे दिन महावस पाए। वाह। आल्हा या गुरुजी, आल्हा या, कविता ना हो। बस गुरुजी, पूरा हो गया हमारा। बहुत सही, आगे जाबे तू, तू संगीत में आप नाम लिखवाया, आगे जाई। जी, जी, जी। हाँ। का जरूरत है तोका पढ़ाई के यार? तू दो ठी चेला लैला, ढोल मजीरा लैला, आल्हा गावा तबो कमा। ओ यार, चुप रहा करा यार, बहुत बोलत है यार, पकाई ले यार, जब से आवत है। ठीक है गुरुजी, ना बोलब अब एको। रोज के बात यह तो है, एक दिन के बात ना यार। अब ना बोलब। इनका मारते ना गुरुजी, पहले बानर ऐसे मुँह लेके तू ना बोला। गुरुजी। काम ढंग से कह के ना उबे। आज मैडम ना आई? तोका मैडम से का ले दे क्या है? दरअसल कल कह रही स्पेशल पढ़ौती ना हमका, इंग्लिश वाली कोचिंग उनसे करी थी हम। हाँ तो जाया कैला, हमसे न पूछा, समझे कि ना मैडम वैडम का। ठीक है गुरुजी। ताहे तो जिन्हें का होता है? कुछ ना गुरुजी। का होता है? ए, गुरुजी हमारा कलम ले ले। नहीं गुरुजी, झूठ बोलता हूँ। गुरुजी, हमरो मिट्टा हेराई गयो है। चला तू बतावा, ताजमहल के बनवाए रहन है? ई गावा। गुरुजी, हम बताई? ठीक से बोला, नहीं मरबो करब। गुरुजी, अपने तो रोके हैं हमका बोला जिन। मतलब बोल, बता दी नहीं तब ना बोलबे, आए? हम कहे फिर भाई मरबे बोलब तो। वो तो मारब तो आइए। चला तू बतावा, के बनवाए रहन ताजमहल? कारीगर। अरे हमार मतलब यार, के बनवाए रहन है? गुरुजी, ठेकेदार। बक! हमरे साढ़ू बनवाए रहे हैं। एक कंटाप दे देब ना तो कहे फिर न बोले ना। गुरुजी, एक दाँ कहा था बोला, एक दाँ कहा था जिन बोला। गुरुजी, बात सही है। ठेकेदार बनवाए रहे हैं, कारीगर बनवाए रहे हैं। तब गुरुजी के बनवाए रहे हैं? शाहजहाँ बनवाए रहे हैं। वो के धमे बनवाए रहे? अपने मेहरारू के चक्कर में बनवाए रहे हैं, समझे? मुमताज रही हैं। मतलब रहन मेहर गुलम्मा है। मेहर गुलम्मा ना है, वो कब्रिस्तान हटे, समझे कि ना है? अच्छा गुरुजी। हाँ। जौन कंटाप दे देब ना, अही मुँह बानर रे जौन बनाए है, तुरंत वहीं पीछे कइ लेबे। गुरुजी, हम ही लखत है, आप कैसे पढ़ावत हैं, हमका नीक लागत। नीक लागत है? तो काहे पढ़ते ना है? पढ़े तो गुरुजी। कितना पढ़त है? कुछ दूर तक याद है, सुनाए दी, अब बिहान सुनाओ बहुत तो का। हाँ, बिहान का कहती हैं, अपने बापों के लिए आया है। ठीक है। हाँ, उनका सारी शिकायत तो है, बताओ, सारा कारनामा बताओ कि सुरती खात ही, गोली खेलत ही रास्ता में। गुरुजी, बीड़ियो पियत है ने? गुरुजी, नहीं, जिन बताया। बताओ, लिया गया तो को बताए थे। आ तू बिहान से सारी रात, सारा दिन कुर्सी का पकड़ा जाता है? कुछ ना गुरुजी, गोड़ पिराए लाग बैठे बैठे। फुसलियावत है, मेलहात है हमसे, आए? नहीं गुरुजी। समझ ला, हम मेलहाए वाले में ना है, फुसलियाए वाले में। फुसलियाव ना। कहाँ थे गुरुजी? हाँ। घरे जाई? जाते ना है। दरअसल घासी मीरा 71 मारे का है। हैं? घासी मीरा 71 मारे का है। और क्यों भैया तोरे घर में ना आया है? दरअसल का है, हम ही नहीं गुरुजी, कीड़ा बिछी आवत है ना, तो इतना दवाई मारे का है। जा, फिर सबको छुट्टी है, जा। हो गया तो गुरुजी। छुट्टी हो गई। गुरुजी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। जा।